फटाफट बनाई चोनाई लेई। एक जने के हमरे ड्यूटी जाए के बाटइ है, खाना पीना बन जाए तब न टिफिन लेके जइहीं। अरे दीदी, का बनवत हू? अरे पड़ोसी, इहे खाना पीना बनता और। और ठीक बा है। तू बनायो नहीं भऊ का? नाही, हमहू जात हई बनवई। अच्छा, हाँ। बनाई ले तब तो हूँ। हाँ, तब कन बनाई नहीं ले, आज तो हमें लेट होई गवा, लेट उठे हैं। अच्छा, जानत हू बहिनी, शहर में घर बाटइ, गाँव में रही बहरे सोई, कोयल बोलइ, मुर्गा बोलइ, कौआ चिरई बोलइ, पता चल जाए। यही छिनरिये के रूमवा में पता ही नाहीं चलत कब दोपहर होइ जात है। मुर्गा के राख लेई का? तोहरा ओरी उड़े हागे, हमरा ओरी। अरे बक, पागल हो गला हू का? इतना साफ सफाई करी तो तवन हमरे वो बिगड़त रहत हन। मुर्गा में राख लेबू, नहीं तो राख ला ना, काट के खावा जाए। हाँ, तब कान उही बिदा तब बच्चा अच्छा दे, इही किचन में तोहरे बनाई देबै ना, माटी ओटी का उही में रहे। पागल हो गला हू, अपने छता पे। ठीक बा, बनाई देबै। मटर महंगा बा है, काकरे इतना मटर ना आवत हो? अरे महंगा होय चाहे सस्ता, हमरे वो जनता ही है, वो सरकारी नौकरी करत हन, कहत हन कि प्रोटीन वाला चीज खावा करा। 30 रुपया किलो, हम तो कभो लेबै ना करीत। अच्छा, लेवा कर मटर, अब सीजन में एकरे बाद तो जनता ही है, उहे सफल मटर चले। काल रात की पनीर बना रहा, हम सोचे तोहे बोलौबै देबै, फेंकत पड़ी है सबेरे। झूठा ही फेंकत हो दीदी, आवा करे ने। आवा कर में जगाई देवा करे। अब देखा, तोहरे मोहारे के लेके आई, खड़ी रही, हम कहे तोहरे आदमी का सोचिहीं। का सोचिहीं का? अच्छा, हम ही आवा करब अब संझा उंझा के। ई का हौ दीदी? अरे चिमनी लगाए हई। अच्छा, धुआं जाई ता का? हाँ, यही के धुआं जौन बा, जैसे ही गरम गरम भाप वाप निकलता, झार दे, अब हाँ सब वही छिकिही पदिही, ई खींच के बहरे निकाल दे। तोरे नाई लाग बा का? नाही, हमरा नैहरे में रहा बानी, काहे नाई लाग बा, हमरा आवत ही कुल चलावई। ना? हाँ, तब का? ठीक, वो बंद कर देता ही, यही चालू कर, देखी तोहरे आवत है। करा। पागल है ये, वो ऐसे थोड़ी न होए, ऐसे। अच्छा, ऐसे चले, जानी हम तो ट्राई लेत रहे हैं। अरे वाह, कुछ नहीं लागत। अरे हो, जान बा। सेटई लेहे है। सेटई लिहू है? हाँ, अच्छा, हटा दिखाई। अच्छा बा, लई लेता हुआ, तू तो कुल लई ले तू। हमार आदमी है ना, हरदम हरकत ही रहत देखा, है। पूरा सेट है, जैसे मर मेहमान के वो आई गयन। ये तो नहीं, नहीं बहनी, ऐसे खड़ी रहा तू। सोने का थरिया, सोने का गिलास। पितरी के, केहू आई के मेहमान ओहमान। हमके तो कुछ समझे में नाहीं आवत। पितरी खाओ। हाय हो दैया। अरे थरिया लेहे हई बहिनी। भैया देख तू कौन है? जैसे केहू मेहमान आइ गया, एमे खियाइ देब त खुश होइ जइहीं न। तब का न, एक ही चिमचवा दे तू। अरे नाहीं बहिनी, माँ सेट बिगड़ जाए, गधई देई। रख ले। जैसे तोहरा हुइँ मर मेहमान आइ गया त लइ जाऊ न। काहे नाहीं, हम तो मांग के लइके जाबै। तू इतना देनदार हऊ है, का दिल इतना बड़ा बाहई है। गिर जाए, फूट जाए। ना का हुआ? अरे, एमे कप का सेट है, ले बहिनी, आ भलवा दे तू। भलवा रुका, छोड़िए ही नहीं। हमरे नखुनिया ही ना आई बा है। रहे दे, रहे दे। ई कुलिन तेज आई हऊ तू। हाँ। सरक गवा। हाँ, सरक गए कहाँ? आई हुआ दैया। अरे, ई मेहमान जैसे आई गया ना, त जैसे पकड़ा, ऐसे कह के, ई में रखा हो का? अरे, तो फोड़ दिन दू भैया तू, ऐसे चाय दे बिना, या पूरा सेट बच्चा ठे। अब देखा बहिनी, मेहरारू है, गिरस्ती हम न सम्हारब त के सम्हारे, है कि नहीं? चला, हमरा कुइयाँ केहू आए, लेके जाबै। ले जाऊ, सड़म्फा तोहे बिना त कुल छूट बा। देखा, मेहरारुए चाहे बनावे, मेहरारुए चाहे बिगाड़े, तब का। अब हमरे वो कमात हन, इतना पैसा जब कुल रखब न त कैसे होए? हाँ, तब का ना, कैसन हाउ दही के दूध रखे हाउ का? अरे, दूध चुरवत रहे, फट गया, हमके फेंक देई। काकरे फेंक देबू दा, हमें गाँव में से मठमरनी लिया ही माठा मार दे। दलिद्र हईन एकदम। लइ ले बहिनी, ओइसो फेंक दे, तोहे जरूरत होई, लइ ले। काहे? काहे ना जरूरत बा? हैया बर्तन वर्तन है दा, माज देई, हम त अड़ोसी पड़ोसी है, चाहे जब बनाई, हम 12 बजे बनाई बहिनी खाना। नाही, अब तोहसे चलब हम बर्तन मजवउबै, तोहउ गजब पगलान हू। नाश्ता पानी बनाए रहू? हाँ, पोहा बनाए रहे हे, अपने बेटउआ के धरे है। हम कहे हमार बेटउआ खाए। त हम खाइ लेई का बेटउआ खाए? खाइ ले, अब कहत हू त। नाश्ता नाई बनाए रहू का तू? हाँ, नहीं, नहीं, नहीं। चला हाँ, सोफवा बैठ के खा आराम से। हाँ। आवा। जा तू बहिनी, ऐसे तू आइ जाथिन न, एकदम जीव बिवाइ लेथिन भतार गाड़ऊ। हे ही दइ दे, हो दइ दे, कुल चीज लख ले हइन। हमहू आपन बहबाई लूटै बिना कुकुर ये झूठै इनका जो खावै लागे कुल चीज। अब मांग मांग लइ जइहीं पितरी फितरी के बर्तन, करिए कहीं नहीं कुल। एक तो पितरी के बर्तन में रच के पानी लाग, अगर ना पोछिन तो कुल कलरई बदल दे। ए दीदी। आए। का सड़म्फा? अरे दीदी, नन्हे जगह बा है। अरे, ना रखत बा। जानत हू शहर का घर हवई, ई ओसारा थोड़ा गाँव का है कि झउआ भरे के जगह रहे। ये फिट से जमीन खरीदा बा 20 बाई 40, केतना फैले के जगह मिले। ई सेंटर टेबल है, ये पे चाय कॉफी मनई नाश्ता पानी करत है, तू ही पे लात धइ के बैठ गया। ये कुल नाहीं अच्छा लगत है तब। दीदी, पनिया ना ले जाऊ? अब तोहे पनियो ओनियो लइके पी ल, अच्छा लेहे आवत है, खाता ही रहू ना। तो गाजरो ना है का? अब जानत हू पोहा सोहा में गाजर और हरियर चीज डाल दती, कुल फायदा वाली चीज है ना। आखिर फेंकाई, ओइसे ही गजरवा काट के देब, हमार लड़किया खाते नाई, ऐसे ही पीस देइत है, त अपन मुँह में चला जात है, पेटे में फायदा करे। नाई खाते? हाँ। हमें दे देवा करे ना। हाँ। और का, काहे नाई? कुले नहीं बुजरऊ दई देवा करा। कुछ कहू है? दई देवा कर, हमरे यहाँ बहुत कुछ फेंका जात है। का भा? अरे दीदी, पेड़ टूटा। अरे ए भैया, टूट जाए। 725 रुपये का या लिखा होए, या 790 का। हाँ, अच्छा बा है, बढ़िया मटका मतीन। अरे, पथरवा के निकाल के दे तू दीदी। का करबू? बर्तन जरा था ना, वही माजे बिदा। अरे, तोहरे दुआरे खुदे कुल गिट्टी गिट्टा गिरा बा, वही में से लई ले। एमे पाथर चपका तो, हे भैया, उचर जाए, तू तो उरई एकदम उतापात मचाओ, तू लड़किया लाग रहा तू छोटका। अरे दीदी, ना उचरे, हमहू सोचा था एक ऐसे ले लेई। अच्छा। अच्छा, पर हम गए रहे लेवे बिदा, लेकिन हमारा आदमिया ना जवन बा, ये कहता है, "ई कुल का करबू लइके?" देखा, अब रख दे है, सोह लागत, नीक लागत। तब का, देखे ताके में कुल अच्छा लागत है। हे देखा, तो हम देखावत ही पूरा उठाई सेटाई। अब देखा, एका हम कैसे सजाए, कितना नीक लागत है या। हाँ दीदी, अच्छा लागत है। एक दिन चला, हमहू के लिया के, तोहू चला। टूटी जाए, सड़म्फा टूट जा, धरा। ना टूटे दीदी, पागल हौ का? ई काहे ढोंढ़ बा, ऐसे छितराई ना फुला। पागल हौ का, छितराई देबू, खराब लागै लागे, तू तो एकदम ना। फुलाई जाए, ऐसा ना नीक लागत है। अच्छा, ई बतिया लेहेब का? अरे नोच द्या, अरे राम रे राम, तू तो लड़किया लाग रहा थू। हे देखा, हमहू चलबै मंडे मार्केट, त हमरे संगे, अरे ई फैन वाला रिमोट है, हमार फैन रिमोट से चलत है ना। हमका लग टीवी वाला है, ई के था कहा? ई टीवी वाला है, ले चालू कर देत ही। अच्छा बा है। खनवा जा बनाई ले। खनवा बनाई बा, हमार लड़कन होइहीं, बासी तेवासी खात होइहीं, ओता चला गए हैं कामे पे। अरे भैया, पड़ोसन आवत हइन है। दीदी, एहू चली आई न, बेउ टाइम खइहीं। और हाल चाल? चलत है दीदी, काम बा है। बैठा। अरे जात ही। का भा, तोहार उनकर पटत नाई का हो? तोहे देखते ही मान तो चल दिहिन। जानतू नाई का, एक दिन इनके छते पे कपड़ा नाई देहे रहे हैं, उठाए कपड़ा हमार लुकाए दिहिन है। यही से इनसे झगड़ा भवा बा। जब देखी तो तब उनकर छत तोहार छत सटा बा। हाँ। तोहार उड़ के उनका एक जाए, उनकर उड़ के तोहरे पाए, तू सब यही भी न। एक दिन उनकर बहिनी अंदर कपड़ा उड़ के चला रहा। हाँ दीदी, उनके मन से हमरे वो, हाँ, हमरे वो कहाँ ई तोहारा इतना नान का, अब इतना, अब जानत हो उनकर साइज, हमार साइज कितना फर्क बा। अरे, कब से तू ही पहने लागू, हम कहे हमार ना आया। उनकरे मनसेधू चड्ढी उड़ के आए रहा है, 32 छेद रहा। अब देखत हो, आई रहिन है, हे कुल ठोकत बजावत हइन, उपारत हइन, रच के बुद्धि नाइन उनका। अरे, तो नकली पेड़ आई है, तो के का ठोकत बजावत हइन? कौनो चीज के आँखी नाई देखे हैं। हे, हमार पलेटवा लेहे गईन। ए सड़म्फा, हमार पलेटवा। अरे दीदी, लइके आए कुछ खाई के। कई के? मतलब कुछ धई के ओमे। धई के। जानत हऊ खाली प्लेट दे के नाई, कुछ बनाई उन्हें गजरे के हलुआ उलुआ के जन लइके आवई। हाँ, तब का ना, ऐसे तो बनवत ही। हमेशा यहीं चटतई पोछत रही, का बनता, करहिया में हिल हिल देखत ही। ई कुल आदत मेहरान निक नाई लगतइ, देखा यार। आइ के रसोइया मोलिया के सब प्लेट उठाए उठाए देख। तू इतना दिन से आवत जात हू, आज तक ई कुल तू कोशिश नाई करू तब का दीदी, बोलावत रही थे, अगर रसोइया में रहत हू तो पूछ के आई जाए, दीदी आई कि नाई? का भा तोर देवरनिया जेठनिया कहत रहू है, पैसा वैसा भी ना कुछ बात भरा है, जमीनिया खरीदबू? हाँ दीदी, सोचत ही पहिले अलगियाई जाई सबसे, तो जोन ले हमार बस रहई। जा अब तू शहर में देखा, एक रूम लइके बटबे केहू किराए फिराए पे। अब ओकरे बाद घरे जा, अलगाए फलगाए जिहीं आवा रहा, अउ अलगाए जाबू ना, आपन कमाई अपने लगे धरबू, इहीं एक प्लाट बगल इहीं लइ ले, इहीं बात सस्ते में हम देवाए देब, कमीशन अउ ले ले, देवाए देब इहीं बगले, त आपन इहीं रहू, आऊ जाऊ। तब का दीदी, हू भैया से कह दो, तनी सस्ते में देख ली। अरे हाँ, और का ना, भैया से तोहरे बतियाए लेबै सस्ते में अपन। जान पहचान बाटे उनकर यहीं। हाँ, अरे वो प्लाटिंग खुदई करत हैं, उनसे कहबू ना, हाँ, वो मस्त से तोहका देवाई देही। घरा बहुत बढ़िया बनवाए है वो, इही घर में पूरा पैसा ही बर्बाद है, ये पूरा पैसा, बहुत पैसा लगा पैसा लगा है दीदी? लगा हो 1-1.5 करोड़। हाँ, 1-1.5 करोड़ लगा बे में। करोड़? सोफवई 2 लाख है जे पे बैठी है भैया। तब का? अच्छा। हेहिन 5000 खाली गवा बा। देखत हऊ फूल पौधा, सेंटर टेबल है हमार 50,000 का है, टीवी देखत हऊ 1 लाख का लगवाए है, खाली समझ ला 10-20 लाख का सामान है धरा बे में। टीवी तो हम देखबे ना करे, अब जब खाली रहा करब, आई बैठ के देखा करब। बहुत पैसा है ना अपने पास, बहुत पैसा है। हाँ दीदी, उ तो जनता ही यही हम। भैया तार सरकारी नौकरी करत है। हाँ, तब का ना। भल भैंस रच के बुढ़ा नहीं है, तबन बियाह कैले। ए बच्ची, प्लेटवा मत हग रे। हमरे प्लेटवा में हगत का? देखत हऊ प्लेट लइ गई हैं, इनका लड़किया बच्चा हैं, कतौ भी हगे पाद देते हैं। अब हमरे प्लेट में, हम तो प्लेटवा न लेबै, जाए दे। ऐसा ही ना, उनका संडास ना आए बा है, संडासी में आए पूरा भांट ही ना हे आए। बहिनी, हमार सब्जी सुलग जाए, बैठे, आवत ही, आवत ही। बप्पा रे बप्पा, डेरवा दिहिन त। ला, ला, अच्छा भवा पानी ना आई देहे, और जरतई रहा, गचर गचर करे के चक्कर में जरी जात हमरे ओती निगतेन। दीदी, जरा त ना आई? ले किचन में चल, नाही, जरा नाई, धरतई रहा। ऐसा किचन हमहू बनवाई। ना? हाँ। हाँ, बनवाई लिहू, लेकिन पैसा बहुत लागे। सिलेंडर धरा वही बैठी है। अच्छा। अब भाई ओकर छेद के अंदर नाई करायन, तब से सिलेंडर वही बंद होइ गया। त कहत हन अब का होए, अब बहरे चला कतौ चूल्हा सूल्हा बार जाए। का दीदी, तोहऊ चला गच्ची पे वही बनवा जाए। हाँ, चलब हमहू गच्ची पे, इंडक्शन से बनाउब, हमरे कौन कमी, लाइट बिल आए, हमरे ओ भरी ही सरकारी नौकरी करत है। दीदी, तोहार तो बात ही अलग बा है। का कहत रहू पैसा के बारे में? हाँ, पैसा बहुत लागे में ना, ऐसे किचन बनवाबू का, ऐसे बनवाबू? ये हमेशा हमार कॉपी करत हिन, ऐसे बनवाई लेही तब कैसे होए कि हाँ, रोली खिए बहुत बढ़िया किचन बा, तब ते ना अच्छा हो जाए। अरे यार, ऐसन किचन जो हम पछतात ही बनवाई के बक, केथौ लाए नाई लगता है, इतना ही रहा हो ठीक रहा, ऊपर आ झूठ है डब्बी डब्बा, कौनो काम का नाई बा, पैसा वेस्ट, तू इतना ही बनवाऊ। तब का नीचे एक नीचे काम कर ना, हम इतना बनवाई देबे, तू हमरे यहाँ खाना बनाऊ, हम यही बनाऊ खाना। पगला यहू का, हमरे यहाँ खाना बनवाई अबू? जाए दीदी, हम वैसे बनवाए लेब, हमें अच्छा लगत बाटे। रही बात पैसा का, तू तो मदद कर ही देबू। हाँ। आगे पीछे दई देबा, ई बात नाई बाटे। हाँ, और का ना, काहे ना दई देब, रान परोसी हऊ। तब का हम तोहरे, तू हमरे। ऐसो भी भैया बहुत अच्छा है, उनकर दिल बहुत बड़ा बा है। अबे बोले बतिये के हमरे लगे टाइम ना आए बाटे, बाद में आऊ ना। का बा, कोनो काम बा का? जाई आटा उटा सानी, रोटी बनाई। अरे दा हम सान देई। नाही तू का सनबू, वहाँ पोत पोत चार ठे रोटी मांग लेही कहीं। नाही दीदी, दा सान दे, खाना ना हम बनाई चुकी है, ई है। नाही जाए दे, चला संझा का आऊ बतियाऊ, 3 बजे फ्री हो जाई, टाइम नाही ना, अबे झाड़ू पोछा के लेटरिन साफ करे के बा। साफ कर देते ना दीदी। कह दे, कह दे। हाँ, ए, आवत है दीदी, बुलावत है केहू। भतार गाड़ऊ नहीं त भाई, हाँ, आए। हम सोचे लेटरिन सड़म्फा ही तब साफ करवाऊ, वो कही दे, बेचारी के लिम तेज बाटई। हे दीदी, उपमा बनावे बिन कहत रहने के पियाज बा का? नाही यार, पियाज। हे बा दीदी, जाती ना। आओ दीदी, संझा ले। कुल चीज इनकरे सबके मारा चोराई चोराई के रखे के पड़े। ये सब तो छुई लेथिन कुल चीज ये। अब इनका सब बिना कुल आड़े रखब। कहत ही नाई बनाइब, तब से देख लीन लइके भगिन। दीदी। ले भैया, ए फेर आई गईन बवाल करे। आवा हे बाई। ला, ला। अरे वाह, प्रसाद लइके आऊ है का? प्रसाद नाई है भैया, प्लेटवा लइके गए रहे, चिम्मचवा भे रखे है फूले बिदा। प्लेटवा लइके रहे, हम कहे छुच्छे नाई देवे के, पिसाने ले आए। सही करू, पिसाने ले आऊ। हाँ, तब का ने। कैसन ढोकाई गया बा पिसनवा हो, देखत हिया। नवंबर में पिसाए, 2026 लग गवा। अरे तो छुच्छा ही प्लेट लेहे आई होतू। नाई देवे के। ई हमार नाई है पागल, हम दूसरे के बर्तन नाई लेती है, दूसर के होतइ ले लेतइ। ई हमार कटोरी नाई है। नाही रे, तोहार नाई है, हमहू जाना रे, जरी बरी हमारा। तब का लइके सब्जी लेब। सब्जी लेब। का भा दीदी? सब्जी? जाते हम लाई लेबे का, तू झूठे जाबू ला पोछ ले। नाही पागल हो गल हू का भाई, केहू खाए नाही बाटे, ये बच्चा तब हाँ देब यार। तो हो गजब हू, अब चल लइके आई हो कटोरी, थोड़ से दई देई। चला दई दीदी। नाही बनाए रहू का तू सब्जी उब्जी? बनाए रहे हैं, निक नाई बनत हमसे। हम कहे तू निक बनात हू। चला आवा बा, चुरतई बा, आवा। गजब तू पहुँच गई। आवा दीदी, आवा। रुका, खड़ी रह रच के। तू तो भैया जैसे लागत तोहरई गहरा, हमही बेगाना यही। का दीदी, मिलत ना है का? कलछुल हेरत ही। देत ही बे, कम चूरा होए तब। कम चूरा होए हम खौला लेब, नहीं तो ऐसा ही खाई लेब। एका चालू कर देई। चालू बाटइ। ओ। जरि जाबू तू सड़म्फा, जरा तबे सब्जी गया। नाही दीदी, दे दे। ला, ले जा। दे दे कलछुल। अब केहू खाए ना, ना कटोरी में तोहरे कहाँ जगह है, रुका। ओ मन जिन दे हे दीदी। ए मन दे दे, इहिम रख दे। ला, लेहे जा, लेहे जा। नाही दीदी, ना निक लागत। नाही लेहे जा ना, ला, खाए ओए ले बचत बताओ, हम अपने बिन दूसर बनाई लेबै। पकड़े। नाही, ला, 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 लेहे जा। आई, आई, आई। ले, लेहे जा। ले रहा दीदी, तू अपन बनवा। जरा ना दीदी, गिरू अब जाए। अब ऊ आटा भर के लइके आउबू तू, कुछ बनाऊ त लइके आऊ, हम त कहीं गजरे के हलुआ लइके आउबू। हाँ दीदी, जरूर खियाइब। टोपवा झूठा ले गऊ, दूध ऊध चुरवई के रहत है। दू ठे पड़ोसी हन, एकदम बवाल मचाए हन। सोचत हई बहरे से कुंडी लगाई देवा करी, अंदर रहा करी, इही कह देवा करब अंदर बाटी न आए, सब घेरे रहत हिन, दुई दुनौ जनी। अरे राम रे, का वही खोलत निपोरत हईन। अरे राम हो, पार्सल आई का दीदी का? खोले नाई है ना भाई, ओदने हम खोले रहे, डांटे वाटे ना रहिन, आ जाओ खोल देई। देखी खुश हो जाही कि हमार खुला खुलान पार्सल आई बा है। का आई बा? जल्दी जल्दी खोल दे, खोल के हम देख ले तब जाई। वैसे हमें कहाँ काम बा है, रोकती तो यहीं हम रोज रहित, झूठा यहाँ ऊपर नीचे ऊपर नीचे करत रहित है। जल्दी जल्दी खोली। अरे बाप रे, कटोरी चम्मच आए बा है। ई का हुआ? घड़ी हौ का? ई घड़ी त छापा बा। ला भैया, पार्सलवा हमार खोल दिहू तू। नाही, कहाँ खोले दीदी? भाई, तोहरे सबके हिम्मत पर था दूसरे के सामान छुए के, सड़म्फा इतना नाई कही जाता है। दीदी, काऊ बा एम्मा? टेप मारा बा ना, देखात नाई बा का? बिल है, फाड़ दिहू। मान ला सामान कौनो गलत आइ गया रहे, टूट टाट गया रहे, हमें रिटर्न करे के रहे तब? ऐसे चपकाए दू दीदी। चपकाए दू। कुकुरी भाई बे भतरा गाड़ी। रह जा दीदी, भलवा ना लेके आऊ का? अच्छा बा है दीदी, बहुत सुंदर बा। हाँ, अब हमरे वो जानता हूँ न, सूप ऊप पियत रहत हन, त हम मंगाई ले हई, हम कहे सूप ऊप अपन ही पीही, टूट जाए सड़म्फा आराम से यार। ना, कतई ना। अब देखा, ई कुल कटोरी में सूप ऊप पी जाए, कितना निक लागे, केहू मेहमान आई जइहीं त। अब मांगे जिन लागू, नया हवै ना देबै हम। नाखून पालिश लगाए हैं का दीदी? तोहार लड़कवा रोवता, जा। रोवाई दे, उन्हें मारपीट कर लेथिन, इस रोवत हेन। कोनो ऐसा नाई बाई है, न मर जइहीं। नीक तो बा दीदी। ए भैया, धरा तू, जा, लेट होता, सब्जिये जुड़ाई जाए, खाबू ना का? जुड़वाई। घड़ी लिया रे, अब जाई थे दौड़े ने, मैं कैलोरी बताए, कितना कैलोरी बर्न होता है हमार, जैसे कितना पचाए। ले बहिनी, नाखूनवा उचर गई, शराब दिहू तू। दीदी, खोला। खोला तनी। ला तू खोला, ई कुलिन तो तू तेज ही हऊ। हाँ, हाँ, खोल ला। उ 1100 के रहा, पैसो दे दिहू। दीदी, दे दे होबू ना तू। हे दीदी, हे कुल दे दू, चूल्हा पे हम बनाई थे, बारह ओरी। ले जा, ले जा, इसे हम कचरा फेंक दे थे। तो हाँ, सड़म्फा जना लड़किया लागा हू है। हाँ, तब का न दीदी, सुंदर लागत ही कुल। पहिले लक्ष्मी के हाथे में जाए कि कुलच्छना के में पहिले चला जाए? का कहू? का कहू, जवन सुनू। देखा दीदी, मैचिंग, मैचिंग। हाँ, हाँ, matching, matching. You deserve this. आपके बजट में ना यही आएगा। लगाई ले। का दीदी, चपक जाए, छूटे उटे ना, तब हम लेके जात ही। हाँ, जा, जा। तब का खोखी खोखा कुल लेहे जात ही। Smart watch. दीदी, आपन कटोरी तोहारा। ले, कटोरिया भरे जाता हूँ हमार। हल्के में ले हूँ, जना जानत ना यही है। ले जा। लइके जात ही। जा देखा कुल का लइके जाई, कचड़ा कुचड़ी। क्यों रे? टूट जाए हमरैया। ये सब ना भतार गाड़ू लोग झूठा ही आवत हिन हमरे हियाँ। अड़ोसन पड़ोसन। एक तो कन्नी के यहाँ बगले काम चलता, फट फुट, फट फुट मचा बा। चली चोराई धई दे, नहीं तो लख ले हैं। खोले ले लागत ही। खाए ले ही इनकरे सबके मारा तो फुर्सत ही नाई रहती। घेरे रहत हिन, दूठ पड़ोसन नहीं, दुई के दुनो मिली। कह दे भाई, ये भाई बनाई ना आई बाटई है, चुराई देते ही। का कहत हो दीदी? कुछ नाई, वही सब्जी उब्जी चलावत रहे। अच्छा, दीदी कहत है मेहमान आए हैं, कफा दे दे, कफा दे दे, मोर दीदी। कफा? हाँ, कप, कटोरी, जवन भी होई। अच्छा, मेहमान आई हन का? हाँ दीदी, दे दे, दे दे दीदी, हौ ना। हमरे रिया कुल बहरे रहत, इन्हन भतार गाड़ी दे। एक ही दो ठे लई जाबू ना? नहीं। हाँ। क्यों रे? धरा, धरा। तोर तार दे, निकल यहाँ से, निकल। भतार की गाड़ो नहीं तो तोड़ दू ना हमार 150 का कप। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश। हे बहिनी, पूजवा नाई करे देत हू तू सभी। भगवानो भाग जाई हमरे घरे से तोरे सबके वजह से। का हुआ? कवन इतना जरूरी बा जौन पूजवा नाई करे देत हू, खोदत हू वहाँ बतावा? हे दीदी, उ जमीनिया खरीदत रहे, 50,000 रुपया चाहत रहा हो। हे बहिनी, कसम से, कसम से कहत है, भगवान के आगे खड़ी है, झूठ ना बोलबाई। पैसा नाई ने, जहर खाई पैसा ना, पैसा होता ही त जनता ही हो, इतना खर्चा, सामान उमान पाए, घड़ी मंगाई ले है, वहीं धरा बाटई, अउ कटोरी फटोरी मार प्लेट उलेट मंगाई ले है, पैसा नाई बाटई। क्यों रे? दीदी। मतलब हमसे ज्यादा इनका सबके पता बा हमरे घर के बारे में।